हाँ दादा, का भवा? का हाल है? सब ठीक ठाक? अरे बेटवा, ई बनी बिना बीना के केकर बारात जात है? हम केकर आज बारात जात है? दुल्हा ना देखाता है, कहाँ बाटे? अरे बुढ़वा की तोहका ई बारात देखात है, दुल्हा गा है हगे अबे, हगे गा है। अब बताओ कौनो दिक्कत है का? तो भैया आज के वीडियो बहुत ही कमाल, मजेदार, धमाकेदार है। अब वीडियो को अंत तक जरूर देखिए और भैया चैनल सब्सक्राइब कर लें, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई लें। तो भैया और अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें फेसबुक, व्हाट्सएप पे। भैया चला शुरू कीन जाए आज के वीडियो। अब वीडियो अच्छा लागे तो भैया लाइक कर दिहे और चैनल जरूर सब्सक्राइब कर लें, नहीं भैया वीडियो की नोटिफिकेशन आप तक न पहुँचे। तो भैया वीडियो शुरू कीन जाए। अरे भाई, कोई है घर में? कोई है? ओ बनवारी, कहाँ चले गए? बनवारी। अरे कौन आ रे चिल्लात है? देखात ना है, रतौंधी चापे है दिने में, दुआरे तो बैठा ही। चला आवा, चिल्ला जिन, जे हा चला आवा। अरे मोरे माई हो, अरे राम हो विधायक जी, आहा, अरे राम हो, ई का बोलते हैं? विधायक जी गलती हुई है, हमका आप दिखाने नहीं, हम देख ना पाए। अरे मोरे माई हो गलती हुई है, आवा बैठा, आवा बैठा। अरे चुलबुलवा बुलबुलवा के माई, जल्दी जल्दी पानी भेज, चाय नाश्ता नमकीन, पकौड़ी, जल्दी जल्दी भेज, विधायक जी आए हैं, जल्दी भेज, जल्दी मलाई मार के चाय बनाओ, जल्दी बनाओ। अरे विधायक जी कैसे आना हुआ? बता देते हम ही चले आते। कैसे आवे भवा विधायक जी? अब बताए होतेन, फोन करे होतेन, साइकिल उठाए पहुँच जाइत आपके हवेली पे। काहे कष्ट करेन? कौनो काम, हमरे लायक कौनो काम होए बतावें। अरे क्या बताएं बनवारी, तुम बैठे हो, चुनाव सर पे आ गया है, गठबंधन कर लिए हो तो प्रचार ही नहीं कर रहे हो। हम सोचे कि चलो आज प्रचार किया जाए, लेकिन तुम यहाँ धूप लेते हुए बैठे हो पूरा दिन। कैसे चुनाव जीतोगे? क्या रणनीति करोगे? ऐसे बैठने से चुनाव थोड़ी जीता जाता है। तुम्हारा विपक्ष प्रचार कर रहा है धुआंधार। अरे नाही विधायक जी, बात ऐसे है कि दरअसल हम कल चला गए रहे खाद छीटे, आज खाली ही, आज सबका बटोरे ही, प्रचार करे जात रहे, बस आपे आइ गेन, हम तई के कहे घाम ले ली तो फिर निकली, वैसे आप आइ गेन, सबका बुलाए के तैयार रखे ही कि निकले जात रहे, सही करे आपो आइ गेन, चाय नाश्ता कर ले तो चला आवा दोनों जने मिल के चला जाए प्रचार कीन जाए कि। अरे तुम कुछ नहीं कर पाओगे, जो करना है हमारे नेताजी विधायक जी करेंगे कि तुम क्या कर पाओगे? तुम प्रचार ही नहीं कर पा रहे हो तो चुनाव कैसे जीतोगे? विधायक जी आए हैं, प्रचार करेंगे। अरे बेटवा नटवर लाल, तोहका अब हम आखिरी बार बतावत ही, जब हमार विधायक जी के बात चले तो तू बीचे में जिन बोला, नहीं तो 8 नंबर के जूता ही तोहे मुँहे पर बहाए के मारब। नेता जी कुछ न कह पइहें। तोहका हम बताई साहब कि तो चुपचाप खड़ा रहा। चुलबुला के माई, दुई कप लाए, हमरे बिना, विधायक जी बिना, ये का सारे के कुछ जिलाऊ। अरे हम तुम्हारे यहाँ की चाय पीने थोड़ी आए हैं, हम तो विधायक जी के साथ चले आए थे। वैसे भी हम तुम्हारे यहाँ की चाय थोड़ी पीते। अरे बनवारी, अब ज्यादा देर मत करो, सभी को बुलाओ, सबको बुला के चलो, गांव में प्रचार करना है, सबको बुलाओ। अब देखो आपका विपक्ष कितना प्रचार कर रहा है, तुम यहाँ बैठे हुए हो, चाय पी रहे हो। चलो सबको बुलाओ, सबको रास्ते में चाय पान कराया जाएगा। सबको बुलाओ जल्दी, अब देर मत करो, समय नहीं है। बनवारी भैया, अब सब आ गया, सब एकदम रेडी है, बैनर, पोस्टर, टोपी, झंडा लेहे सब तैयार है। विधायको जी आ गए, चला सब जने चली जाए, अब देर जिन करा, सब आके खड़ा है। शाबाश सुखवा, शाबाश, सब आ गया है, नेताजी, सब आ गया है, चला चली, देर जिन कीन जाए, चल, चल सुखवा। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, विधायक जी जैसा हो। विधायक जी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। अरे बनवारी जी, मैं कह रहा था कि किसी का बैंड बाजा कर लेते यार, थोड़ा पब्लिक अपनी तरफ लखती, जानती कोई आ रहा है। ऐसे तो हम लोग काफी दूर चले आए, कोई देख ही नहीं रहा है। ऐसा करो, किसी ढोल वाले को बुला लो। अरे सुखवा, कहाँ बाटे? ई सार पिछड़ा रहत है। कहाँ बाटे? कहा तही तही बेचू को फोन लगाओ, बेचू का कह दे आपन ढोल नगाड़ा लेके आ जाए जल्दी से। गाँव वाले पीछे घरे में, जल्दी से लेके आवे। जल्दी फोन लगाओ, फोन लगा के जल्दी बुलाओ। कह दे भाड़ा के चिंता जिन कराए, भाड़ा जरूर मिले। जल्दी बुलाओ। अरे यार भैया यार, इतना तेज काहे चिल्लात है? या पिछवा तही तोहरे चिल्लात है यार भैया, बहिर थोड़ी यही सुनात है। रुका लगावत है, ई बेचुआ सार, एका कहे रहे चलाइस, ई सार आइस नहीं। अरे हेलो, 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 बेचू, आवाज जात है? हेलो, हेलो, बेचू, कहा तही आपन ढोल नगाड़ा लेके चला आवा गाँव के पीछे। हाँ, जल्दी लेके आवा। हियाँ बहुत जरूरी काम है। हाँ, जल्दी लेके आवा, विधायक जी आए हैं। प्रचार में निकला ही, जल्दी लेके आओ। हाँ, हाँ, भाड़ा मिले, भाड़ा मिले। दारू न मिल पाए, दारू न मिल पाए, जल्दी आओ। बनवारी भैया फोन करे रहे, कहत है हमका 500 रुपया और एक ही पौवा चाही, पौवा का बोतल, दारू चाही, दारू। अरे उसको फोन करके कह दो, सब मिलेगा, सब। जल्दी लेकर आए, बहुत देर हो रही है, अभी तक कोई पब्लिक हमसे मिलने आया नहीं है। फोन लगाओ, जल्दी बुलाओ, बैंड बाजा, जल्दी बुलाओ। अबे बेचुआ ससुर, कहाँ रहा अबे तक? कहाँ मरत रहा? एतनी देर से ससुर तोका हम लखत ही, खड़े खड़े गोड़ पिराए लाग। अबहिन की आवत हा? कहाँ रहा ससुर? एतनी देर काहे लगा देहा? लखा जिन, शुरू करा। पहिले एक दाईं हियाँ बजावा, ओकरे बाद बजावत चला। शुरू करा। अरे वाह वाह, वाह वाह बेचू, वाह वाह, और तेज, बनवारी भैया जिंदाबाद, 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 नेताजी जिंदाबाद। विधायक जी, नेताजी, रैली आगे बढ़ावा, नहीं तो सुखवा का सुर जमत है। अबहिन सारी नागिन लगाए के नाचे लागे, यही सार लोटे लागे भाई। अब भगावा जल्दी, लै चल, बेचू, मूड़ सारे, लै चल, लै चल आगे बढ़। अरे हम तोहन का बार बार न समझाऊ, आधा मिला वहीं रुक जा, जगह ना है दुआरे, वहीं रुका रहो। सुखवा, पुत्ती, ललवा, ई का नाम बा एके नटवा, तोहन वहीं रहो, हम विधायक जी मिल के आवत ही। अब बेचुआ के भेज दे, अब बेचुआ बजावे था बाजा, कहाँ गवाई? अरे विधायक जी, नेताजी, हियाँ का वोट आपन एकदम फिक्स है। ये आपन घर समझा, छह जने यहाँ, अच्छा वोट एकदम फिक्स है। काटे अपना काटे यार की, देखा बुलावत ही। अरे ओ राम निहोर काका, काकी, ए काका, अरे कहाँ बाटा हो? देखा, बेचू, बजाओ, बजाओ, तबे निकली है, खूब तेज बजाओ। अरे बनवारी बेटवा, एतनी ठंडी में केके बारात जात है हो? बिना लगन के, का भवा बना, मनैया यहाँ, का भवा बनवारी बेटवा? बेचुआ बंद कर, बंद कर बाजा, बाजा बंद कर। ई बतावा काका, कल कहाँ रहा तू, जब तोहरे घरे आ रहे हम, कहाँ गए रहा? अरे बेटवा, बेटवा, अरे उ तनिक पैसा का जुगाड़ करे रहे, वोटवा तो तुहिन के दे का है यार, विधायक जी है ना, विधायक जी राम राम, अरे वोट है नहीं का मिले का भैया, सुने में आवत है दोनों जने गठबंधन कर ली ना, वोट भैया तुहिन सबका मिले, तई के खाए कमाए लेता यार भैया, तई के कल चला गए प्रचार में, लेकिन तोका तुहिन सबका वोट दे भैया, हम चिंता जिन करा, तुहिन सबका हम वोट देब। तो चलो ठीक है काका, ठीक है, खा कमा लो, लेकिन वोट हम ही को देना। और ये बताओ कब चल रहे हो हमारे साथ, हमारे प्रचार में कब चल रहे हो, हमारी रैली में? चलो अभी चलो, प्रचार करने चलते हैं। चलो, जाओ थोड़ा कपड़ा उपड़ा पहन लो, चलो। अरे बेटवा, बेटवा, तई के जाए के हम दवाई का, जाए लाई ली दवाई बेटवा, नहीं तो चल फिर ना पाऊ। कल चली, कल चलब तोहरे प्रचार में बेटवा। चला यार विधायक जी, चला हियाँ से चली, नहीं तो एका हम मारे लागब भाई निषाद, अब बुढ़वा मर जाए, फर्जी हत्यारी लग जाए। चला चला, एका सारे के कल कहे खाद छीट द्या, ई कहत है हमरे टीबी भय है, हमने ई सार प्रचार करता है, लेकिन सारे, हमहिन का वोट मिले के चाही, नहीं तो तहाय हम जाने रहा। बनवारी भैया जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे जिंदाबाद, जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। कोई नहीं है टक्कर में, नेताजी के चक्कर में। अरे भाई साहब, भाई साहब, तनी सुनो तो, भाई साहब, तनी सुनो तो। बेचू, बेचू, बाजा धीम करा, बाजा धीम करा, बंद करा, बंद करा बाजा। हाँ दादा, का भवा, का हाल है? सब ठीक ठाक? अरे बेटवा, ई बनी बिना सीजन के केकर बारात जात है? केकर आई बारात जात है? दुल्हा ना दिखाता है, कहाँ बाटेन? अरे बुढ़वा की तोहका ई बारात देखात है, दुल्हा गा है, हगे अबे, हगे गा है। बतावा कौनो दिक्कत है का? बतावत है, देखात ना है। दुइ दुइ ठी नेता सामने खड़ा है, विधायक जी स्वयं खड़ा है, हम खुदे खड़ा ही, देखात ना है। दुल्हा कहाँ गए? दुल्हा कहाँ है अबे हगे? अब बताओ का समस्या है? अच्छा, अच्छा बेटवा, अच्छा, अच्छा। अरे बुढ़ाई देखत है, देखात ना है। अच्छा, ई रैली होती है। विधायक जी यहाँ का, विधायक जी नमस्कार, नमस्कार। तई हमका ध्यान दी नहीं है। गांव के मुखिया ही मुखिया, चौधरी समझा हमका। गांव के चौधरी ही, बहुत वोट दिवाऊ हम। अरे ठीक है भाई, ठीक है, सबको ध्यान में रखा जाएगा, सबको विकास कराया जाएगा, सबका विकास होगा, पूरे गांव का विकास होगा। सिर्फ वोट हमें दीजिए, हमें देकर चुनाव जिताइए, हम तो विकास करेंगे। विधायक जी जिंदाबाद, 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 नेताजी जिंदाबाद। तो बनवारी, अब थोड़ा सुनो, सुनो, अब गुस्सा कम किया करो, अब गुस्सा जाते हो बहुत जल्दी। अब देखो, चौधरी जी हैं, काफी वोट दिलाएंगे, थोड़ा इन्हें अच्छे से डील करो, रैली में शामिल करो, तो इनको भी लेकर चलो, थोड़ा प्यार से बोलो यार। अरे ओ गांव के चौधरी, चौधरी जी, नेताजी, ओ चौधरी, चला आवा, आवा रैली में शामिल हुआ। अगर गांव के विकास चाहत हुआ तो हमका सबका वोट द्या, आ दे के जितावा, आ तबे गांव के विकास होए, आ नहीं तो दूसरे के देबे तो तू जाने तोहै काम जाने। यही बिना कहत ही, आवा रैली में शामिल हो जा, आ चला आवा तनी के रैली कीन जाए। अब प्रचार इसी पे रोक दो, अब प्रचार नहीं हो पाएगा। देखो सब थक गए हैं। अब कल निकालेंगे हम लोग साइकिल रैली। साइकिल रैली कल निकलेगी। अब यहीं पे बंद करो। ये चुनाव घर घर के जाने का बंद करो। अब कल साइकिल रैली निकलेगी। ठीक है नेताजी, अब कल निकले साइकिल रैली। सुखवा, कल साइकिल बटोर, साइकिल बटोर के साइकिल रैली निकाल। अब कल साइकिल रैली होए। अब अबहिन की प्रचार बंद, अब प्रचार न होए भाई।